धोतिया फाड़ दे। और तेज, तेज। हम ना काटब, बता दी तही। काहे के ना काटब्या? हम ना काटब, हमका अबतवा दे यार तू रोज रोज, काहे के? अबतवा नहीं, काटे के नहीं, कार बूत करबे ना। काटे तू? हमें कहाँ काटे रोज रोज? वो बहिगा, तू बहि जाबा। हाँ। बहि जाबा तू? हाँ, बहि जाबा। भाई सारे मात मात ये डंडा तुका हम बहिया देब सही सही के घरे से, जान ले हाँ। हम चला जाते, बताए तही। कहाँ जाते रे? कहाँ जाते? हम चला जाते हैं। हाँ? हमरा रोज रोज अबतवा दे, हम जाते हैं, बताए तही। अरे सारे वो बहिगा तो तू बहि जाबा। हाँ। बहि जात यहाँ, मात मात डंडा तू सही हो जाबा। अब चलते, अब कुछ इस तरह काम ना होए, अब चलते पहले बड़कऊ से निपटे, तबे काम होए। हाँ मेरी जान, तेरे बिना तो दुनिया अधूरी है। अरे कहाँ बाजे मरत हा, कहाँ घूमत बा। तोरे बिना ना सुबह होए, ना रात होए, ना दोपहर होए। सारिया नहीं के दोपहर तो होत है, तू अबहिं तक बतियात या। बतलावा करी, बीचे में ना ओकरा टांग लड़ावे। काहे के ना आई? काहे टांग लड़ावे ना ओकरा? टांग ना लड़ावे ना भाई, दबका लड़ाए तोहरे ऊपर, जान ले। का बा, नहीं का बा? चल के कोयर बाला कि नहीं? ओरे, ओरे, हम ठेका ले ले यही। हमका तू ठेलब्या? हाँ, ठेलब। हमका ठेलबा? हाँ, ठेलब। बुढ़ापे दाएं तू ठेलब्या हमका? हाँ, ठेलब हम तोका। अब भाई तुका यही लाठी ला मार देबे। मारा तू हमका, मारा। अब भाई तुका मार देबे। मार देबे। मार, मार देबे। तू हमका मरबे? हाँ, मारब। यही दिन तुका खवाइन पियाइन। खवाए पियाए का करी? फोने में ना बतलाई हम। तू सारे दिन भर बतियाती यहाँ। दिन भर बतिया ना करे ना कुछ। छोटकउआ कहे है ना, उ काट दे। वो तो 3 मिनट भाग, हरदम बतियाता रह। देखा भाई, मात, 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 ना चले, बता दे। कैसे ना चले? ना, ना चले। चले? ना चले अब। बिना तुका अलग करे, हमार चले ना। तू हमका अलग करबा? हाँ, केका अलग करबा? हाँ, अलग करबा तू हमका। अलग करबा। आयो रे माँ। हे, खाओ। अरे का भाई हो तो का पहले, का है तो का? काय मारता बाबू का? इनका मारता हूँ, हम बता देते हैं। हम फोने में मारा भूल जो बताए चाहिए। तू हमका मरबा? नहीं। नहीं, तू हमका मरबा? मरबा, बता पहले। ऐसा काम न चले, जा सरपंच का बोला के लेके आ, हम देख लेते हैं। सरपंच के बताए चाहिए। चुप, जा सरपंच का बोला के लेके आ, जा बोला। गिराए है। हाँ, ते हमका गिराए है। हाँ, गिराऊ, हम तो का खाते ही। गिरौबी ते हमका? हाँ, गिरौबे तो का? सारे ने के हाथ गोड़ टूट जात तो? अबे हम तो टंगरियो तूरब, बता देते। टंगरिया नहीं, तू सब जा सरपंच के ते बुला ला अबे। हम कहते हैं बुढ़ऊ है, समझ जा, बता देते हैं। जा सरपंच को बुला लाओ, सरपंच का ये ना देंगे बुला, हम खुदे जाते सरपंच को बुला। अरे, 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 धोतिया फाड़ दे, धोतिया फाड़ दे, धोतिया फाड़ दे, धोतिया फाड़ दे। अरे, फाड़ यार, धोतिया फाड़। अरे, छोड़ सारे ने के, छोड़, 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 छोड़। हाँ, ले, छोड़ दे। जाते बस सरपंच के बुला लो। ये का सरपंच को बुलावा जाए? हम खुदे सरपंच के साथ ही बुलावे। सरपंच के रहते जा, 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 बुला के ला, जा। ये भाटा इसका मारी एक चबरा में तीन मिन हो जाए। भाटा भरे के ना ना। अरे वो भाटा भरे क्या? वो हमारा बेटवा है। अरे कहाँ बेटवा है? होए बेटवा। जा सरपंच को बुला। हम जाते खुदे सरपंच को बुला। जा सारे सरपंच। हमर क्या? नली ना साहब यार, सरपंच दे यार। अरे पगली ना का रे ते? ई सब उठावा, जल्दी जल्दी ये रखा। सरपंच हम है ते। सरपंच तू। तो तू तो देखा, देखा, हम सरपंच ही ना। हाँ। देखा, ये आए। इतना बड़ा मनई होए के बाद हम देखा, लेडी बा आवत ही। हाँ, सरपंच, हाँ? तू सबका दुनिया ज्ञान देता। दुनिया ज्ञान देता ही हम। हाँ। हमरे अंदर कोनो घमंड है? नहीं, बिल्कुल नहीं। बिल्कुल नहीं ना। और सुनो, दूसरी बात, बंदूक के नली ऊपर केरा करा। अच्छा। हाँ, ये लागे नहीं, ये चवरा मारा लोट जाबा सारे कोनो दिन तू का। ई बात तार कुसिया अब खत्म होए निकली। तार कुस ना भाई, हाँ? कारतूस। कारतूस। का, ये सब जनबा, ये बेइज्जती करो हम आए। ना। आयो रे माँ। चलो ठीक है, हे सुना, तू जा पहरा दिया। अरे सर, जा पहरा दिया घरे पे। सुना हे, जब केहू भाई तीने बताया सरपंच लेडी बहावा थे। तीने बताया सरपंच लेडी बहावा थे। जा तू पहरा दिया, जा, जा। हाँ, हो, केहू जरे? हाँ, हाँ। का करता है यहाँ? हगत है। हगत है? भैया, हमका सरपंच किहाँ जाए का है। या, ये बगलिया तो है घर। बगलिया है घर? हाँ, जा, हमारे हाँ, सरपंच। हाँ, जा, हाँ, जा। ए, ए, जा बे, जा। का बात हो? ये अक्खा एरिया जानता के क्या? अरे, सरपंच के घर जाना था। अरे, ये सब बात छोड़ पहले। हाँ। ये अक्खा एरिया सरपंच के यहाँ सब। ये पूरा सरपंच के आटा है। और यहाँ दूसर के हालत ना तो जानता है, गोली मार के चिथड़ा कर दी। फैंटम गोलियां मार ले। फैंटम गोलियां मार ले, हाँ का? आयो रे माँ। का जा रे लइके? हाँ। ई फैशन है हमरे सरपंच के। ई कौन फैशन है रे? ई नए जमाना फैशन आटा है। ई कौन नए जमाना फैशन है? ई ऐसे चला था यार। सबे खान पैंट बुशर्ट पहने, तू ये खान पहने यहाँ? हाँ। वैसे तू का जात कहाँ रे यार? हम सरपंच के जाते हैं। चला हम छोड़ दी तू का। तू छोड़े तोका खुदे देखिए सरपंच। पागल ऐसा लागत है, भगा दी है। हम पागल लागत है? और का, पागल नहीं ना? चुप रहते, हम सरपंच के चौकीदार है। तू सरपंच के चौकीदार है? हाँ। तो बतावे के रहा ना, चला फिर हमका सरपंच। अच्छा, अच्छा, रुक, रुक, रुक। तुका सरपंच के लिए कमवा कौन आ जौन जाता? हमका बाप बेटवा में बंटवारा करावे का। अच्छा। हाँ। चला सरपंच के लगे भाई, पता चली। सरपंच के लगे चली? हाँ। चला। धीरे धीरे चला, बहुत तेज ना चले। हाँ, हाँ, सरपंच वहीं आए। अच्छा। ए, सरपंच का बुलाओ, कहाँ है सरपंच? चूतिया। काहे मारे? काहे मारे तू हमका? अरे, केकरे के लगे जाता है तू? सरपंच के लगे जाता है। अरे ससुर, अक्खा एरिया में सरपंच हम ही। ई घाघरा पहने तू सरपंच है, हाँ? घाघरा? हाँ। तू का चौकीदार मिला ना काऊ? नहीं मिला रहे एक जने, लेकिन अबे कानी कहाँ हमसे कहे चला हम आवत ही। आवत ही? हाँ। बताइस ना सरपंच हम ही? हाँ, हमका एक नहीं बताए कि सरपंच वहीं आए, ये काम अरे साला, या जावे का हमार तो सारे पहुड़ा दे का रखे ही ताई, सरपंच हम ही नहीं। अच्छा, सरपंच तू है? हाँ, हाँ, खुश रहा। का बात यह भैया? सरपंच, यह बात यह है कि हमका बाप बेटवा में बंटवारा करावे का है। अच्छा। हाँ, मारे यहाँ दोनों जने घरे किचकिच, हम परेशान हो गए हैं। यार, अभी हम नवा नवा सरपंच भाई। हाँ। बंटवारे न करवावा यार। तो का कराई? तू सब रोज रोज झगड़े करके रहा। अरे रोज रोज झगड़ा नहीं करे। हाँ। वो नहीं दुई परानी बाप बेटवा मारे रहा तो खोपड़ी खा ले हैं यहाँ। कौन चाहता तू? हम चाहते हैं कि हमारे दुई जने के बढ़ जाए। बढ़ जाए? हाँ, बाप बेटवा में। हमारा चौकीदार बुलाओ सारे का पहले तुरंत। चला ठीक है। सारे बियाह दे हैं, नवा नवा सरपंच भाई। राजा तुम्हारे कंजी आज धन के कहा। सरपंच पार लगी। खुश रहा, खुश रहा। कहाँ रहे बे? सरपंच वही रहिए, रुक गए। ये तो जैसे हमको कहता हूँ तू कि है लहंगा वहंगा किस पहने है? तो सरपंच है तो काम कब्बे से कहा था? हमका नहीं मालूम रहा, बतावे के रहा ना, तू इशारा करके निकल गया। सरपंच हमका का मालूम, हम राय हमका मिला रहा, कहा रहे तू जोकर है यहाँ। ये? हाँ। इनका बता दे, आज बात छीन ले, हम सरपंच हमारे छीन ले, सरपंच है। ये चाहे लहंगा पहने, चाहे घघरा, सरपंच है हमार। और ये जानता, ये चाहे लहंगा पहने, चाहे घघरा, इसे तुझसे कौनो लेन देन ना। तू का मतलब? लहंगवा एक और क्या बात है? क्या करता भैया? अब ऐसे बतिये करता है तो हमका नाचे पड़ता। लहंगवा नाचा ना। हाँ। अच्छा, सारी बात छोड़े तो अब चली? हाँ, चला सरपंच, हमार बंटवारा कइ जा। कि है न, है न बोला रहा हूँ? हियाँ ना आए। हाँ। नहीं, हमरे दुआरवा चला, दो चार जने और, हाँ, और समझ लेंगे बात। समझ लेंगे। भैया! हाँ। अरे, अगर ऊपर के रहा रही, एक आदमी लाग गया, तो हम जो ना झंडा काट गया आप ससुर। पागल वागल है का? एक काम करा, अब की काम निकाल देते नौकरी ससुर का। हाँ। और तू आज बंटवारा करके तू हमारे साथे रहा। चला, ठीक है, हाँ? ठीक, ठीक, ठीक। चला, गोड़ धरा पहले, गोड़ धरा सरपंच कहीं होत है आज। ठीक है, ठीक है। ये क्या करता है? धोतिया उठा देता है तो। अच्छा सरपंच, ठीक। खुश रहा, खुश रहा। और तू सारे पगली नहीं एकदम। चल सारे इनके। अरे, हमारे पिछवा रहा बा। पिछवा रहा हमारे। चला हो। चलो सरपंच, चलो। का तू पिछवा पिछवा लागा? जा, कुछ कुर्सी सुर्सी की व्यवस्था कर, सरपंच आवत है। कुर्सी बैठी है? हाँ। खटिया पे बैठी है? नहीं, नहीं, जा। सही कहा है। सुनो, जा तू व्यवस्था कर, हम बस दुनिया आवत है साथे साथे। चला, ठीक है। चला, ठीक है। बढ़िया बात है ना? हाँ, सरपंच। बॉडीगार्ड है हमार, तनिक रौला बनाए रख रहे। हमार हवा बनाए रहा। हाँ, हाँ, हाँ। जानता हम झूरी टांग ऐसा ही कुछ बस के है ना है हमारे। बता दे कि सरपंच हमार लेनी फेंकत है। हाँ, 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 ई ना बतावे का लेनी फेंकत है। हाँ। कुछ करबे नहीं करते, नौकर चाकर आ गए हैं बहुत। हाँ, सरपंच। हैं? कहते सरपंच हमार लेड़ी फेंकत है, पीछे से गिरा था। अरे, ई नहीं बतावे कहा भैया। तो सरपंच? ई बतावे कहा कि हमार सरपंच काम वाम करबे नहीं करते, नौकर चाकर ना धुंधला गए हैं। देखा भाई, नहीं कहते ऐसे डर जाए। बताओ। पहुँच गए वो। अच्छा साहेब, हम तो बहुत बढ़िया गाड़ी बाड़ है ना? गाड़ी बाड़ ना दे, बॉडीगार्ड ते चूतिया चला मारम ना। अरे, उधर घुमा का चूतिया ससुर। हाँ, घुमा रहो। चलो। और जब हम जहाँ खड़ा रहा, वहीं बंदूक ताने खड़ा रहा। हाँ, सरपंच। सरपंच, चला बैठा। आ गया सरपंच। आ गए, आ गए। ए बुढ़वा, ते उठ। खड़ा हो, खड़ा हो। खड़ा हो। बैठो। एके मतलब ये बोला के क्यों इनके कहते? उधर। ए! हम सरपंच के जोकर है। ए, खड़ा हो, तू खड़ा हो। गाड़ी ये क्या है? ए, मुँह बा। का बा सरपंच? बैठो। हाँ, का बात यह है? सरपंच, ये बियाह दे हैं हाँ, सरपंच। बंटवारा हो गया। कौन बंटवारा? कहाँ बियाह रहा तू? अब भाई सारे नहीं के मारा भी एक लाठी ना, इनके की है। सरपंच कहाँ है विवाद है? तू खड़ा रहा तू सही से। हाँ, बताओ, का चाहता तुझे तू? सरपंच, हमारे बंटवा दिया बस। अच्छा। हाँ, हाँ, बंटवा दिया, बंटवा दिया। का बटे, का ही बतावा? हम बकरी मादा लेब, गाय मादा लेब, मशीन या वहू मादा लेब, अच्छा। खेत आ वहू मादा सारे नहीं क्या भाई, मारत मारब आधा है आधा, आधा है आधा, आधा है आधा। तू ये चुप रहा, जब हमरे रहे फिर ये तो हालत है कि मतलब तू ही, सबसे दुष्ट तू ही ना। हम दुष्ट रहे ना, हाँ। ये हर का हम आधा आधा लई है, हम और हम आधा आधा ले लिए। ऐसा है, लौंडा जवान हो गया है, ठीक है? उसका है सुनम ना रही है। सुना, छगड़ी माधा? हाँ, छगड़ी माधा। ठीक है, तो जा छगड़ी माधा के छगड़ी है। हमरे 10 छगड़ी है। 10 छगड़ी, पाँच छगड़ी तू आ, पाँच छगड़ी तू आए। आ हम कहाँ जाबे? हमार बेटौना कहाँ जाए ई? एक काम करा, तीन कहाँ जाए? सुना, तीन तरीका में छगड़ी भाई, तीन तो आ, तीन इनका है, तीन इनका है। हाँ। एक ठी बचत है ना? हाँ। एक ठी तो आए। हाँ, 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 हमारे। कहाँ? वही है सरपंच। अरे, हमार बॉडी गार्ड आए। छगड़ी दिया रहे हम, खवाइन पियाइन हम। हाँ। तो लइहे ये, हम, ये कहाँ से आएगी ये फिर? तो बंटवारा कैसे हो फिर? ये तो काटी। हाँ, हमार तीन भाग लागे छगड़ियों में। सुना। कुछ नहीं करा सरपंच, एक ही बचत है, एक ही लिया बेच, और जितना बिकाए रुपया बांट दिया था। नहीं ना, सारे लेके पागल आ का, हम बड़ा ही, हम सबके बाप है तो हम न ली छगड़िया, हमरे रहा यार। ज्यादा आई बाप हुआ चाहे बाप हुआ, चुप रहा। हमसे नहीं मतलब है। चुप रहा साहब, बात छोड़ा। तीन छगड़ी तू आ, तीन छगड़ी तू आ, तीन छगड़ी तू आए। और जौन बची हो हम आए। सुना, सारी बात। आयो रे माँ। एक बार जो है झगड़ा लड़ाई न होए, और हमरो मान सम्मान बना रहे, तोहरो मान सम्मान बना रहे। अब बताओ आगे का बचे का है? चला ठीक है। गाय है। गाय, कै गाय है? कै गाय आ हो? एक ठी तो मर गए हैं। एक ठी मर गए और तो है। हाँ। और कौन यहाँ है? वो पाँच ठी बची है। पाँच ठी? हाँ। तो कै जने हो तू? तीन जने? तीन जने। दुई गाय बचत है। तो एक काम करा, ज्यादा नहीं, दिक्कत ज्यादा हो जाए। एक गाय तू आए, एक गाय तू आए और एक गाय तू आए। हाँ। और बची दुई गाय। हाँ। देखा भैया, ईमानदारी बंटवारा होए और एक गाय हमारे बॉडी गार्ड, एक गाय हमारे। और का भैया, झगड़ा शांत, एकदम झगड़ा शांत रहे। और सरपंच, खेत बटक चाहिए। खेत? खेत तो ना देबे। खेत बटे। हमरे 5 बीघा खेतवा है। 5? हाँ। अरे यार, तू होश में रहा काती सबने। 5 बीघा हमरे खेत है बस। 5 बीघा। हम खेत न देबे। सरपंच, खेत। अच्छा, बैठा, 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 बैठा। यहाँ आ तू। हाँ सरपंच। हटा बे बुढ़वा लाठी। दुई चीज तो लहाई ना। हाँ। छगड़ी एक ही पाई होगा, एक गाय तो एक गाय हम। खेतवा में चला है क्या? हाँ, हाँ। हाँ, हम बताए ना कि उसे, हाँ, हाँ। ऐसा है, 5 बीघा खेत है। हाँ, 5 बीघा खेत है। ठीक है, सुना, हम आई सरपंच, तुमका सबका ए, पट्टा दे दादा। देबे। का भाई? वो तुम्हारा, अब तू नाली ऊपर के रहा। तुमका दू जने का हम 1 बीघा पट्टा दे देब, ठीक है? हमका पट्टा ना, हमारा 5 बीघा खेत चाहिए। अरे ऊपर कहाँ क्या रहे डलियो गड़ा? आयो रे माँ। ऐसा है, 1 बीघा खेत तुआ, 1 बीघा तुआ, 1 बीघा तोहरे छोटका एक है। हाँ। बचा 2 बीघा है। हाँ। 1 बीघा हमार, 1 बीघा हमारे बॉडी गढ़वा का है। सारे नहीं के। पहले भाई। शांत रहा। एला मार अब्बे भोंगा हो जा। हियाँ आवा, हियाँ आवा, सुनो पहले, हियाँ आवा। तोहरे, सुना, तोहरे, हियाँ आवा, तोहरे दुनिया फायदा होए, बतावा तो, 1 बीघा तू, 1 बीघा तू, तू 2 बीघा, हमके सर अकेले 1 बीघा होए। एक बीघा। और हम बता, जौन 2 बीघा, 1 बीघा हमार, 1 बीघा बॉडी गढ़वा का है। ज्यादा ठीक रहे, बाद में तुका फिर दे देब तुका हम। है ना? हाँ, हाँ। ठीक है। चलो, ठीक है। आयो रे माँ। बताया ना। बताओ ना। हाँ। हाँ। ठीक है? का ठीक है? हमका कुछ समझिन नहीं। समझेगा ये नहीं, है। ठीक है, समझा ना कुछ। अरे हमका पता ना रहा, हम कितना पाएन तो कैसे हम मान गए। 1 बीघा बोया तू बस। 1 बीघा तू आए, 1 बीघा इनका, 1 बीघा इनका। हाँ। मतलब 2 बीघा, 2 बीघा में 1 बीघा हमारे, 1 बीघा हमारे बॉडी गढ़वा के। अच्छा। हाँ। और कुछ बाटे का है? और कुछ ना है ना। तो और कुछ ना है ना? हाँ। तो बस ठीक है, अब जौन बटे खोए बताया कि हम दोबारा जब उबे तो बांटब। सरपंच, हाँ? ता धोतिया या भुइयाँ लसुरात या। अरे लसुरात नहीं, लथेरत या है। लथेरत या। तो ठीक है, जाए फिर? हाँ सरपंच। जा। जाए? लेकिन झगड़ा ना करिए अब बट गा तो। सरपंच, चाय वाय पी लिया? ना, चाय ना पीबे। काहे? नहीं, सुनो, लेकिन अब झगड़ा ना किया यार, ठीक है। अच्छा। अब बार बार केहू लगे जाबा, नीक लागत ना है। बंटवारा बढ़िया भग ना है। हाँ सरपंच, बढ़िया बतावा, बंटवारा। आज तक ऐसे कबो भा होई बंटवारा? नहीं, आज तक का नहीं भा। नहीं, आज तक ऐसा कबो बंटवारा ना भा कि 3 बीघा हमारा सबके, 2 बीघा आता है सबके। इतना नंबर एक बंटवारा के ना है। हाँ। अरे चलता ही आए। चला ठीक है। नहीं, झगड़ा लड़ाई ना किया। ठीक, ठीक। ठीक है, चलता ही आए। ठीक। गोड़ ओड़ धइले चली पर सरपंच ही नवा नवा। हाँ, सरपंच। हाँ, बस ठीक है, ठीक है। सरपंच, सरपंच, हमरे गोड़ से खबड़ाओ। ई तो मार ये ना हुला तोरे भाई। अरे चलो ठीक है, दोबारा दुनिया झगड़ा ना किया है, जौन बचा है 2-3 बीघा ना, वो ले ससुरो। आयो रे माँ। चल भाई, ठीक है, नमस्ते, नमस्ते। ठीक है, खुश रहा, नहीं झगड़ा लड़ाई ना किया, ठीक है। ठीक है, ठीक है। हाँ, हे, आओ, चला। हाँ, सर। और चलिए तू। कहा तही गजब बंटवारा की देखा। ठीक है, ये गाय, छगड़ी। सीखे रहा इसे, हाँ? हाँ, सिखाए सीखे रहा। रहा, सीखे रहा तू। 2 बीघा खेत पाइन। अरे! छगड़ी 2 बीघा। अरे, अरे, इसका बता बे। खुद यार था पीछे से। तू सारे बॉडी गार्ड, तू खुदे चौका था। अच्छा, आयो रे माँ। ठीक है, सर। भैया, सबने रुका। अगर हमारी वीडियो तुमका नीक लागत हुए, तो सबने ओकर लाइक करा और सब्सक्राइब करा, और जितना हो पावे अपने यार दोस्त रिश्तेदार में सबके पास ओका शेयर करा। हम तोहरे सहारे ही, तू हमारे भगवान है। नमस्कार।